हाय गाइस, ये देखिए, हम पानी की टंकी साफ कर रहे हैं और ये सबके लिए है और हम सब लोग मिलकर साफ कर रहे हैं और अच्छा सा, अच्छा बढ़िया साफ करो भैया। का हो रंजीत? हाँ भैया। ई कावा करत है? अरे यार, साफ करत है, बहुत गंदा होइ गया रहा। गंदा होइ गया। ई काम तो बहुत नीक कर्या। बहुत गंदा होइ गया रहा। बहुत गंदा होइ गया। यार, कहत ही एमन कम से कम 500 आदमी पानी पियत हैं। भैया, ज्यादा पियत हैं, रोज। ज्यादा पियत हैं। आ ई टंकी कइयो दाँ भरी जात है। हाँ, हाँ। साफ सफाई होइ जाए तो आदमी स्वच्छ रहिहैं, सुरक्षित रहिहैं। और का, नहीं एक नंबर के काम करत है अर्जुन। यार, तू खड़ा होइके लखा जिन रे, ओका साफ करा फटाफट। अरे यार, ऊपरौ केहू बैठा है का भैया? रुका देख। जने लाग है, एक टंकिया मिला है। अच्छा, टंकियो मिला है। और का? ए भैया, रुका, तोका देखावत ही ऊपरौ। का हो छोटकउआ, यार, एमन का मारत हा बे मछरी जैसे? टंकी साफ करत है। टंकी साफ करत हा? हाँ। ई केथक टंकिया अटै? ई अटै पानी पिए वाली? पानी पिए वाली। अच्छा, तो एमन माटी ओटी बहुत भर गया है यार। हाँ, वही बिना तो साफ करत ही। अरे यार, देखत हा पूरा कई, ऐसी आदमी बीमार होइ जइहैं यार। बहुत नीक काम करत हा छोटकऊ भैया। हाँ यार, साफ तो कइ देत हा यार। तो या देखा भैया हमरे बैठा हैं, का कहत हैं, नेनहू पूरा साफ करावत हैं। और भैया सब केहू देखत जाए, एकदम साफ सफाई होती है। गाइस, बढ़िया साफ करत ही। रंजीत भैया, पानी बढ़िया डाले। हाँ, हाँ, पानी डालत है तो केवल साबुन लेकर रखे रहा। ये सब बढ़िया पुण्य के काम है। और का? करे बहुत पुण्य। नहीं, हम तो बाकी रोज पिया जाता है यार। का, सब जने पिया जाता है तब। एका एकदम चमकाए देता है का हो रंजीत? यार, का करी, चमकावे के परबे करे। बिना चमकाए जानता है, बेकार हो जात रहे, पदिन पदिन देखत है, पानी रोज हजारों मनई करीब पियत है ना। हाँ। अंदर वो टंकी साफ करे के रहा। अरे यार, ऊपर से वाह, देखा गिरात है पानी। मेन गंदगी है यार। अच्छा, ऊपर से मेन गंदगी है। वाटर कूलरवा में जौन है, एमा पानी भरा जात होए हर जगह, और हर जगह ऐसे साफ सफाई न करत हुई, इतनी गंदगी आज जितना निकरता, एक बाल्टी तो गंदगी निकरा सीधा मटिए। हाँ, तो यही तरह हर जगह साफ होइ जाए तो फिर जान लिया, हाँ, एकदम व्यवस्था टाइट रहे, आदमी पानी से बेकार ना होए कि जौन ई बीमार होइ जात हैं जल्दी जल्दी। भैया, पुण्य के काम करा, भगवान ऊपर देखत है। हाँ, पुण्य के काम ठीक है, ये सब जरूरी है। देखा भैया, अरे हमरे अर्जुन भैया और रंजीत भैया, देखा नीचे से लइके ऊपर तक का, बरस से लइके, निरमा से लइके, हर जगह एक साफ सफाई कइके एकदम चमकाए देत हैं। होइ के रहन 4 महीना लागे वाटर कूलर, लेकिन साफ सफाई आज भैया हरन सब केहू मिल के करावत जात हैं। ए भैया, चल रहा है यार। ई आटे हमरे चौराहे कुटिया पतापुर के वाटर कूल पानी। धन्यवाद भैया हरन। जय श्री राम।